सारी बीमारी खींच निकाल दा देवी, ऐसे अब है, का है? ई सरवा हमार चेलवा कहाँ चला जात है? जब काम लागे तो चेला सार जरूर गायब होइ जाए। एका जानत बा सार के नवरातम लाग बाटे। अगर इहिम हम चार पैसा ना कमाइ ले गए तो चार पैसा देवे वाला केउ नाहीं है। चेलवा, हद होइ गया है। ई सहुरे कहीं हमका ओझाइये सिखाई दे, हमका ओझाइये सिखाई दे। अब ये समय है तोका सिखावे के। तू सारे गली गली घूमत है, कोरोना टाइम है, घूमत है, घूमत है। मनई बैठे रहा था, देखा था कि गुरुजी मनावत चुनावत है ना, यही में सीख पढ़ ले, हमहू आगे निकल के आई। चेलवा, अरे चेलवा। हाँ गुरु, अरे गुरु जी, अरे, अरे गुरु, अरे गुरु, गुरुजी। खुश रहा, खुश रहा, गुरुजी, खुश रहा, खुश रहा, गुरुजी। अरे खुश रहा, खुश रहा, खुश रहा, बस, बस। तो चेला कहाँ चला जात हम बच्चे? ए गुरु। हाँ चेला। सुबह से पेट झरत रहा हमार, हमरे नजर लग गई बाटे। अरे भगवान रे। अरे जौन परसों वाली बिटिहनी आए रही ना, अच्छा। वो हमको देख के आँख मारत रही है। ओहो। तो वही से हमारे पेट झरे लाग गुरु। ओहो। गया। हाँ। तबे तो हम सोचे हमारे चेलवा के परेशान है। हाँ, अरे तो पहले हमका झरा, हमार नजर उतरे गुरु। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। या मालिक को है, सेवक, तब वहीं से हमरे चेला के ऊपर से सारी नजर होय, ढीठ होय, होय, बाट होय, चाहे जौन चीज होय, चाहे जौन बीमारी होय, कालरा होय, शिकायत होय, पेट झरी होय, दांत वही होय, सब वहीं से खींच के दूर कर दे महाराज। ए गुरु, हाँ, चलो। लागत बा ठीक होइगे गुरु। ए, ऐसे निकल गई। हाँ, हाँ। ए गुरु, हाँ। घर है ना? अच्छा, अच्छा। वहीं देखे है। का देखा? एक लड़की आवत बाटे बिटिहनी। अच्छा, अच्छा। लगभग ओकर उम्र 18-19 साल है। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, अब बहुत बढ़िया। एक आदमी है, लाल लाल कपड़ा पहने ढनगर की चला आवत रहा। उ सार का करे आवत? ए गुरु, तोहरे लगे आवत बाटे। अच्छा। हाँ, बढ़िया से ढचरा गुरु। लेकिन ओकरे मेहरारू के कैसे कहता जानते, जइया हमरे ऊपर मोहित हो जाए गुरु। टेंशन जिन ले चेला, हम बाटी न, जो गुरुजी हैं, चेला बिना काहे परेशान? ए गुरु, हाँ। अबे तो कुआरा परा है, अबे तो रड़ुआ है गुरु। लेकिन अबे कबहू टच नाहीं किए कबहू लड़किन के गुरु। टेंशन जिन ला। जेका देखी थे ना, तो हमका लड़की नजर आवत है गुरु। हाँ, हाँ, हम जानते। बहुत परेशान है गुरु। हम तोहार मजबूरी समझे। एक बीमारी है गुरु। का? 16 साल के बिटिहनी वाली गुरु। ओहो। यही के देखी थे गुरु, हमार मन कहे लागत है गुरु, ए बीमारी दूर करा गुरु, बिटिहनी के बियाह करावा गुरु। ठीक है, ठीक है, ठीक है। ए गुरुजी, अरे पुलिस आई गुरुजी, अरे पुलिस गुरु, अरे गुरु पुलिस आए। अरे बाबा, अच्छा, अच्छा। हमार बेटा ना बहुत सवेरे से बीमार है। अच्छा, अच्छा। ए गुरु बैठा। अच्छा, अच्छा। बैठा, हम तो कहीं पकड़े ही आवत है हमारे बाबा के। नहीं बाबा। अच्छा। अबे चेला, बहुत हड़बड़ाई गए, ई सरवा हमका ले जाए पकड़। अरे गुरु, दरोगा है। अच्छा, अच्छा। ए दरोगा साहेब। हाँ। पैंटवा का होता है? अरे यार, धोए भी दे देंगे। एका? अरे मैडम धोवत ही। अच्छा तो आए गुरु, तोरे मेहरारू वही गुरु? अरे बेटवा है, मेहरारू रहा। अरे तो ले आए होते अपने मलकिन देख ले थे महू। अरे यार घर कमो के कर। अच्छा, अच्छा, अच्छा। चला ठीक है गुरु। देखा। हर समय देखे ये महाराज। जिन करे। मौका मिला बाटे। हाँ, हाँ। कायदे से जानता है? हाँ, कुल वसूल ला। कुल वसूल ला। आगवा से, पछवा से, और ऊपरों से, नीचवा से गुरु। लगा लगा पैसे पे ले। ए गुरु, बहुत गाड़ मारे हैं जनता के। आज मौका मिला, वैसन गाड़ मारा ना, जैसे जनता 10 साल भभाए। हाँ, हाँ, देख लीजिए, देवी हो, ये बही से सारी बीमारी खींच निकाल महाराज, लड़के का परेशान करते हो, जैसे हमार लड़के, वैसे तोहार लड़के, देवी महतारी, ये बही से सारी बीमारी हो, काटे तरह निकाल मावा, तोहरे चौरा पाई है, मुँह हम करिखा न लगाए पावा महतारी, ऐसे नहीं है, हम कहाँ मुँह दिखाओ महतारी के? नहीं महतारी, ऐसे होए, वही बताए दे। टेंशन जिन ला भैया। अब ये आ महाराज, बीमारी खींच का राह होए, बाट होए, रिश्तेदार होए, नातेदार होए, चाहे स्टेट बैंक खातेदार होए, महाराज, ये बहुत सारी बीमारी काटक तरह खींच निकाल दो महाराज। तो एकर का होत है? अरे महाराज, चूना काटा था। टेंशन जिन ला, बवासीर होई जाए एकरे। ई का कहा दे है? अरे, कहे के मतलब है कि कुछ ना होए, ठिकाई जइहीं। अच्छा, अच्छा। अरे, चोन्ने से तो बवासीर होत राजू। अच्छा, अच्छा महाराज। चला समझाइ देवा करा। अरे, समझाए देते हैं गुरु, बहुत जनता गांड मारे हैं। आज गुरु बच के जाए ना पावे, ऐसन मारे इनकर ना, तो 10 साल भभाए खूब। ई का कहा थे महाराज? हमार चेला कहे मतलब कि 10 साल तक ले कभू भूत तोहरे पर न आए। अच्छा। हाँ, ई बात है। और ई खनवा खा ले तो एकरा भूखिया ना लागत। ई बीमारी सब बड़ा खाता काहे? अरे लागे, लागे। जब जनता के खूब गांड मारे आ, तो भूखिया कहाँ से लागे? हाँ, अघान तो वैसे आ ना। अरे महाराज। देखा, अगर यही नवरातम न कराए धराए देबे ना, हाँ, महाराज। तो लड़कियाँ चल नहीं पाए, जानते हैं, जानते हैं। का, ए गुरु, दवाई दे। सिस्टम है? अरे गुरु, हमरे दवाई दे। आ तू एका दे है, एका। अच्छा, अच्छा, हाँ, समझा थे महाराज। हाँ, गुरु, हाँ, हाँ। चूस ला, चूस ला। कौना के जानते हैं? हाँ, लव मैरिज होई के बाद। अरे सारी ओझा हम थाने ले जाके निकालेंगे। अरे नहीं साहब। ए दरोगा साहब, तहार थाना ना होई। अच्छा, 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 दरोगा साहब, दरोगा साहब। अरे, कहे के मतलब है? चल बेटा, यार, चलो, हाँ, डॉक्टर पास ले चलो। हाँ, ठीक है जी। हाँ। अरे, अरे, जा, जा। अरे, अरे। अरे। दवा। जाए सारे के, जाए सारे के। ये पैसे, पुलिस है, पैसा निकले तो गांड फटक था। ए गुरु। दूसरे पैसे ले बहुत निकला। ए गुरु, ये पुलिस फुलिस जिन बोलावा करा। हाँ, ये सारे जानते हैं, उल्टा लटकाए, ये गाड़ी में गोली मारा था। हाँ, हाँ। हाँ गुरु, सुने, बहुत डर लगा था। अरे चेला। हाँ गुरु। ए दुल्हन, आवा। यही ओझा हन, बहुत तगड़ा हन ओझा। घबरा जिन दुल्हन, घबरा जिन, घबरा जिन, ठिकाई जाबू। आवा, आवा। चला। आवा। आवा, बेटवा परेशान कई देहेस, हमका परेशान करत हन। ए, तो सरवा बाढ़ गया है, लोटा से का कौनो होरी करे। या भवानी, अबहीं से सारी बीमारी है। गोड़ छू ले, बाबा गोड़ छू। खुश रहा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। बढ़िया। बैठो दुल्हन, हियाँ बैठा, हियाँ बैठा। देखा, हाँ, हाँ। देखा हमारी पतोहिया अकुलात है। अच्छा, अच्छा। अनियार होइ जात है, तेका अधेरा देखात है। अच्छा, अच्छा। हाँ, रचे का देखा तो, कायदे से देखा। अरे, हम सब देख रतिया के चिचियात है। अच्छा। हाँ, वही बेटौनक बोलावत है। हाँ, अब कहाँ पाई बेटवा यहाँ? बम्बई मार बेटवा बा। अच्छा, अच्छा। अरे, झारत है, झार देता है। ए, चेलवा, हमार चेलवा का? हाँ, गुरु, आइ गए। अरे, तोहार चेलवा पागल है का? पागल न होय। हाँ। भवानी ओकर ऊपर हरदम सवार है। ए, अच्छा। गुरु, आइ गए। आई, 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 आइ गए गुरु। हाँ, बैठा, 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 बैठा। हैं? अरे गुरु, हाँ। कौन धमाका निकाला? अरे भैया, गैस। आगे से निकाला कि पाछे से? नहीं, पाछे से निकला था। अच्छा गुरु। हाँ, हाँ। चलो फिर निकल जाए। अरे हम थामे ही। अच्छा, चला। हाँ, हाँ, तू आपन देख। अरे, सारी बीमारी खींच निकाल दो महाराज। जी के हो, जब नैहरे होय, ससुरे होय, चाहे रगड़ पाए होय, मेला होय, दसवीं होय, चाहे जहाँ से आवत ए गुरु, अरे 16 साल की बिटिया ही नहीं क्या? अच्छा, अच्छा। गुरु, तू देखा। देखत ही कितना देखी। माई कहवा भूलन छोड़ सेवकवा रे ना, आवा अबहीं से अपने आसनवा हो ना, बसा करत है चौरा पूजनवा रे ना, माई नहीं कर देरिया रे ना। ये जा मावा भाई, अपने सेवक का, तोहरे सेवक में हम करीठा लग जाए मावा। अबहीं से सारी बीमारी कड़ी कड़ी काट काट गुरिये गुरिये से कर अंग अंग से सारी बीमारी काट के निकाल के आराम होता है। हाँ? देखा, ऐसे मना उदास करे रहा था। हाँ, हाँ। एक्को दाँव एकर मन ही नहीं लागत। अच्छा, तू का हुआ है, एकर बाप है कि का हुआ है? हमार पतोह है। पतोह है ना? हाँ। तो का छुए है? नाहीं छुए, नाहीं। का छुए है? अब भाई गिर पड़े तब। दूर हटा। अच्छा। हाँ? दूर हट जाता है। हाँ, हम चेला ही, हम संभारे को तू संभार पाए का ना, बतावा? संभारा, संभारा, हाँ? मार में। हाँ। पतोह ठिकाई क्या ही व्यवस्था हाँ, है। वहाँ बैठे तू, वहाँ बैठे। हाँ, ए गुरु, हाँ। रख बढ़िया झारा, 16 साल के हिन, हाँ। रख उम्र देख के। अच्छा, अच्छा। हाँ गुरु। माई अबहीं से आ चोरिया सनवा रे ना, माता कहाँ भूलन तो। जय देवी माई, जे को है, भाई, सारी बीमारी खींच निकाल दा। अच्छा, ये बताओ, एकर मोबाइल से बतलाए के माना मन कहत बा, जाब ज्यादा? अभी पछोरवा दौड़ दौड़ जात है, अब काव करत, हमें का नाय पता बा। अच्छा, अच्छा। तो हम कही नवराता माई के बा, कौनो चीज पकड़ ले होए। अकेल में ज्यादा रहे कोशिश करत है कि मनइन बैठत है? ये अकेले रहे कोशिश ज्यादा करत है। ए गुरु। मनई एक काटे दौड़त है। अरे, जब तबीयत खराब बा, का करे बेचारी? नाहीं चेला, अगर केहू से प्यार भरा तबो मनई अकेले ही रहा था, उ मोबाइल में हरदम देखत रहा था। ए गुरु, लेकिन ऐसे केहू से प्यार ना हो, केवल हमसे भवा। सुनो, अरे मत, ए, ए, अरे हमसे ना मत। बचवा, यही डंडवा यही गड़िया में डाल दे। ए बुढ़ऊ, बाबा बोलता ही नहीं है, तू ज्यादा बोलत है। अरे तो गुरु, गुरु, चेला शक्कर हो, तबे तोहका का पता? नहीं चेला, ऐसा नहीं बोला जाता। माई डोली अब तू छोड़ी के आसाना देना। हाँ, अब भाई सारी बीमारी खींच निकाल दा देवी से। अब भाई का है, मुँह बैठा लगवा होता है महारानी। ये अब भाई से सारी बीमारी। हाँ गुरु, पकड़े। देवी अब ही सी। अरे कि तू बाबा का करते हैं? नहीं सेवक, ये क्यों है? कहाँ बाबा? हमारे चेले के ऊपर काली प्रकट हो चुकी। हाँ, तो कराओ, कराओ। या विंध्याचल की विंध्यवासिनी काली खोपड़े, ये वहीं से सारी बीमारी होय हमरे चेला के ऊपर, जहाँ से हो महारानी आए के प्रकट होइ जा तुरंत वहीं से। इज्जत वाली बात है, महारानी देवी माँ खड़ी होइ जा उठ के, भवानी माई। अरे, ये का हो गया? अरे, तोसी बड़ा खेल रहा है। अरे, देखा, हमारे पतोहिया के ऊपर दिन फाट पड़ा, महाराज। कैसा, महाराज? कैसा ही बतावा। अरे। हमरे पतोहिया को का पकड़े बा? ए बुढ़ऊ, काली माता ही, काली माता ही। आओ, तू बताओ कुछ। बतावा, बतावा। हाँ। हमरे पतोहिया के ऊपर का भवा? अरे। खड़ी हो जा पतोहिया, खड़ी हो जा। अरे, छुई के बताओ। हाँ, छू जा। छुई के बताओ। तैयार हो जा। यहाँ आवा। यार, खड़ी हो जा। यहाँ आवा। यहाँ आवा। छुई के बताओ। हाँ। हाथ मुलायम बा? हाँ। हाँ, सुन ला। अरे, तो सबको मुलायम रहा था। अरे, शैम्पू से नहानी है। अच्छा। हाँ। हाँ। हाँ, तेल लगाए हैं। हाँ, तेलो लगाए हैं। कड़ू का। हाँ, कड़ुओ को लगाए हैं। हाँ। सही, सही बताई दे। हाँ, काव देबा? हाँ? काव देबा? जवन मांगबा तवन देबा। काव देबा? अरे, जवन मांगबा तवन देबा। काव देबा? गुड़ लेबा, गोबर लेबा, और का लेबा? का भा? अरे, हम का ना देब? अरे, हमरे मुँह से निकल गया। अरे, निकल गया। अरे, माता। अरे, सेवा से गलती हो गई। अरे, अरे, सेवक काहे परेशान करता है? सेवक परेशान करता है। 10-20 योगी साल ले बल। साड़वा मिल जाए, साड़वा। हाँ, मिले, मिले, हाँ, मिल जाए। मिले? मिले, बाबा अच्छा। दे नहीं, इनके बाटिन बहुत सड़ुआ। अच्छा, ठीक है, जाते ही हम। हाँ। हम जाते हैं अपने धाम पे। जा, जा, पक्का? जा, जा। देबा? हाँ, देबा। अच्छा, ठीक है, जा, गए। जा, देवी माँ, जा। जा, खुश हो। जा, देवी माँ, ये बहिन से गए। छोड़ माँ। गए। अरे महाराज, पलागी। देवी महतारी, भैंसी न जाए खाली, तब भैंसी में देवी देवता सारे भाई प्रकट हो। महतारी, देख, हम आवा नवरातन के दिन चलता है, तोहरे सेवक ऊपर से का मतलब, अगर मुँह में करिखा न लागे, महतारी ना चारों ओर मुँह दिखावे ले न रहे, हम चार पैसा कमाए लिए सेवक है। नवरातन के दिन में अगर चार पैसा सेवक न कमाए, तब कमाए महतारी। का कहत हा बाबा ई? बाबा, हाँ। हमार पतोहिए कहाँ गई? पतोहिए? हाँ। अरे चलो लेके होए, तो ही मान लो उनका देखत ताकत होए। देखत है कि उन्हें के भगाए ले गया है। तू बाबा है कि ढोंगी है, हमरे समझ में नहीं आवत है। भगाए। हमार पतोह चली गई, हम का मुँह देखाउब? छोड़ा के हटावा, चल भगा से। आज ये टाइम पास करे, हमारे पतोह को भगा दे यार। का बाबू अपने पेट में काम कामे, हमार पतोह कहाँ चली गई? नहीं, ऐसे हमार चेला नहीं ने। चेला तू ऐसे है। अरे। अरे, ऐसे भाग, भाग सारे। अब कहाँ पाए अपन पतोह? अरे गुरु, अरे, अकेले कहाँ जाता हूँ? अरे गुरु, तू जा, तू सहारा गुरु। अरे थोड़ा जा गुरु। ए गुरु, अपना दे भाई, अपना दे भाई। ए, हमारे पतोह का अगर कुछ भा, हाँ, हाँ, ना, तो जान ठीक ना। अरे गुरु, का करबा, मेहरारू बुढ़ाई का। अरे, मार पतोह। अरे नाहीं, अरे राम हो, और पतोह चली गई। देखावे लायक नाहीं है। नवरातों में भैया केहू आपन पतोह मेहरारू दिल्ली आई है, धरावे नाहीं है, ऐसे, ऐसे सारे हो जाए। और पतोह भगाई ले गए। बेटवा आए कहे कहा के हमार मेहररुआ का मुँह देखाऊ कि जरा वही।